अब ना भैया, जौन मर्जी कर ले, जे आपन चाहे खदेड़ दे, चाहे रख ले, हमसे ना मतलब बा, बस। हाँ, ते ना हो खेल भौजी, दे जा तू। आ जौन अम्मा ह, अम्मा हमरेन बरे कर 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 करे बरे बाटी। हम नैहरे के नाव लइ लेब, तो उनके पाथर पानी परि जाए। भौजी हो। का बा? या, ये एक बनियानी है, ये धो दे, आज जाइके ससुरारी। जाबे फुलगेना के लिया आवे का? फुलगेना के लिया आवे ना जाबे, नहीं सरवे फोन कर रहे हैं, कहना आवा पार्टी उल्टी है, तो उहे जाबे। तो जब जाबे लिया ना आवे का, तू जिनी आया, वहीं रहा आप। हमार घर हियाँ है कि हुआँ है? हम हियाँ रहब कि हुआँ? आ, तो जब शादी बियाह ना आवे रहा ना, वहू करत रहे। शादी बियाह कइ दे गई तो मेहरारू छोड़े रहबे नैहरे में। अरे, 10 दिन बरे गए हैं, अब रहाई दे, 2-4 दिन होइ गया है, 10 दिन। जात ही तब तय ना महीना भर रह के आवत ही। हम पागल ही, चूतिया ही, अपने मनसेधू लड़किया से छुट्टी न पवइया, तहार कितना करी? अरे तो लिया है, उबे अबे कई दिन भवे भवा, अबे कल फोन करे नहीं, कहीं 2-4 दिन भवे भवा आए तो। कुछ ना कहत है, वहू जिनिया आवे, तुहू जिनिया आवा, लेकिन हूँ जा, तुहू रहा हूँ। नाहीं तो हम ही रहब, हम काहे जाबे हुआँ? हम तहार नौकर ना लागे, सीधी बात। अरे भौजी, एक टी शर्ट धोवे में तहार मुँह फूल जात है। मुँह फूल जाता है। टी शर्ट धो देते ही धोब गाढ़ ना है ना, लेकिन इहे एक कमो लगे हो, तो उहो लगे, कतो ई करे का है, कतो ऊ करे का है, कितना करे भौजी अकेले। अच्छा चला ठीक है, करा अब की जाब तो लिया आए उबे, जब एक आध दिन जाबे तो अब की। अबे आज तो जाता है। अरे आज जाते हैं, अबे आज पार्टी है, ओकरे बरे जाती, जब फिर जाबे तब। जब देखा तब पार्टी रहे, ई रहे, ऊ रहे। अरे बुलाए यहाँ सरवे, हम कहे चला जाई। हमरा मनसेधू है, नैहर जल्दी जाए ना पाइत, मजाल है चली जाई। अरे तो जाबे करू तू, अब आई है तो चली जाऊ, चला। तू इन बढ़ाए यहाँ अपने मेहरारू पर। बढ़ाए का वही? जो भी डाली है। हम चलते ही धो दूँ, आए? जा धो दे भाई, जैसा नखरा नहीं खत्म होता है। भौजी हो। का बा? कहती जब तक टी शर्टिया झुरा दिया, लाओ दे हम खनवा खा ली। खाना? खाना अबे नाय बनाए ही। अबे खाना ना बनाऊ? नाही, जा तो ससुररिया, हुआँ खाए के ना मिले का? ए, हुआँ का खा लेबे? आए भैया, हुआँ खाना ना मिले तो का? ए, मनई कहत अपने घरे खाए रहत कुल मिलत है, ना खाए रहत तो कतौ ना मिले। तो जब ना करवैया बनवैया है, ना बनाए पाए ही, जा हुआँ ना मिले, जौन एक जनी गए यहाँ बैठी यहाँ, वो ना पूछिए का? अरे ससुरारी जा, हुआँ शरम लागत है मांगत। अरे सबके शरम लागे, तोहरे शरम लागे मांगे में, केहू ना पूछे, लेकिन जौन तोहरे फुलगेना बाटी, वो तो कमाई है कि नाहीं? फुलगेना हम ओका नाहीं जाने, हमका खाना चाहिए बस, हम ना जाने, हमका खाना दे, हम खाब। 1 घंटा बाद जाबे त बना दे रहब, नाहीं तो फिर उपवास से जा, जानता है कि नाहीं? उपवास से जा, बता, नाच बात किया जाए, हुआँ खाना मांगी। आ हमरे का रहा तो का करी, खनवे लगे है, काम का तू सबेरे बताए रहा, का हम ससुरारी जाबे। अच्छा ठीक है, चला अब। आए, हाँ। बता जिन। का हो? कहत ही? हाँ। कई दिन ऐसे चले? का? आए, जौन छोटकऊ वहाँ जात हाँ ससुरारी। तो जाते ना है का, तू जवैया का? हम नहीं जवैया ही, हमार कहे के मतलब ही है, जाता वहाँ कहत हाँ उनका लियाऊ ना आऊ। आए तो उनका मेहरारू हुआ, चाहे लिया आवे, चाहे ना लिया आवे, से तोसे का मतलब है? हाँ भाई, तोहका ऐसी कौन फर्क पड़े वाला है? तोहका चूल्हा चौका करे का है, रोटी पानी करे का है, कि कपड़ा लत्ता करे का है? हम चूतिया ही ना, जौन हम अटक के मरी थी दिन के। का मतलब उहे तोहका भारू भा है? भारू बिल्कुल भा हाँ। जब वे शादी बियाह ना भरन, तब वे हमहू बहुत करे ही। अब शादी बियाह हो गया, जब उनके मेहरारू हो गया, तो का रोज रोज नैहर में जाके बैठी रहती, हम ठेका ले ही का उनका? अरे तो हम कहा थे 4, 6, 10 दिन के तुहू चली जात हू, उहू चली गया है, तो का भावे नाई नोथर या जाए द्याओ का? अबे आज तक का तो ऐसे भावे ना, ना कि हम चली गए होई तो अकेल रही होई, वो रहा थी तो जौन अटे बल्कि ना रहती तब हम चली जात, लेकिन रहत ही तबे ना गई कबो। अरे तू उतना समझदार या बड़कई यहू तो बड़कई फर्ज ना निभाबू। अब मान लऊ, अब जान ला, वो के नैहरे मन लागे 2-4 महीना। हाँ, नादान गदेला होइ गई, बड़कई है, बड़कवई मारे खात है, बड़कवई मार तो, खात। तो परसन तापे में चली जाती है। हम कहत है जान ला ना बियाह भा जाबे, मान ले। हाँ, कैसे जान ली, कैसे मान ली? और जौन अम्मा है, अम्मा हमरेन बरे कर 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 करे बरे बाटी। हम नैहरे के नाव लइ लेब तो उनके पाथर पानी परि जाए, ये जान ले। और उनके बरे गए यहाँ, चाहे महीना भर रहा, चाहे 15 दिन रहा, सांस न लेंगे कि दुल्हनिया आए कि ना आए। हमरे बरे कहिए, "जा दुल्हनी के लियाए आओ, जा दुल्हनी के लियाए आओ।" सुनीलवा, ए सुनीलवा, यहाँ आवत हो। कह जा, जात हाँ पे मेहरारू लिया के यहाँ बस, ना जानी कुछ। जा, जा, बोला जाए। का बा भैया? जाता ससुरारी का? हाँ। तो जाता लिया आया दुल्हन का। दुल्हन के का लिया आई? जानता भैया, अबे फोन करे रहे, कहीं अबे 2-4 दिन भवे भा, और रहली 2-4-10 दिन तो आई। देखा, तोहका बतावत है, तोरे भौजी उतना कहे वही ना पौती यार, बेनहू जान ला थक जाते हैं, अकेले कितना करें, बाहरे करें, घरे करें। अरे भैया भाई, अरे रह जा, 2-4-10 दिन में लिया आए हुए फिर से। हम कहा थे। नैहर से कभे कभो के पेट भरा है, को नहीं भर जाए। अरे तो हम लिया आए हुए ना, हम कहा थे, चाहे उनके पेट भरे जो चाहे ना भरे। नहीं देखा, लिया आया, यही बरे तोहार जबरदस्ती इतना कौन उम्र रही ही, लेकिन बियाह करा दिन का कि बाकी नहु तनिक आसान हो जाए। उहे तो कहत ही, हम लिया आए हुए भौजी, बस 2-4-10 दिन के बाद और यह है। का हुआ बियाह गवन परा है, लड़किया बच्चा भा होए, भाई भतीज भा होए, बियाह गवन होए, तब जाती तो रहती महीना 15 दिन। अरे अब मेहरारू बात के जाना भैया, तुहन बतावा। जब देखा तब तीसरे दिन कूद के नैहरन जात। रुका, हम बतावत ही। हमरे नैहर ना आइबा, हम ना जानित नैहर कराई। आवा, हम डिसाइड करवावत ही, आवा। चला। आवा, तू आवा हो। अम्मी हो। का भैया? हमका साफ साफ तू आज ही बतावा कि इनके मेहरारू आई है कि ना आई है? काहे के ना आई है? बियाह गवन कीन है तो का देखे बर कीन है? तो आज 15 दिन से गए यहाँ, आज जातो बाटेन, लेकिन लिया नहीं है। अरे माई, जाते सरवा बुलाए यहाँ, कुछ पार्टी उर्टी है, वही बरे जाते। कहे फोन करे रहे, कहीं 2-4 दिन और रहली, फिर आ जइहैं। तो हाँ यार, इसे पूरा जब से बियाह भा, साल में बियाह भा भाई हो, तो 11 महीने हम जाते हुए बिताए, एक महीने ही बाटी। इनका कह दिया, अगर जात हाथ लियाई के ही है ना, फिर जाऊ जरूरत ना है। अरे, तो जाबे लियावे कि नाहीं? अरे, मैं जाबे ना, अबे आज जाते, आज हुई के होबे, फिर 2-4 दिन में जाबे, फिर लिया के चला उबे। हम कहत है, सब सीधी बात करबो कि चाहे लगे हम शादी बियाह इनका कीन गा, तो इनके आप वही आके देखें, कौनो जरूरी है कि सब दिन नहीं करी ले है। लगाए के अम्मा फोन, मतलब फोन लगा दी। फोन लगाओ। फोन। फोन का लगा दी? तैं लगा दे अपने कैसे लगाओ। लगा फोन, देखी का कहत ही। हमका दे, हम बतलाब। ला। तुहे बतलाए दे। हम सीधी बात यह है। का हो मंगरू, अब का करबा? आगे केकर छानो जरबा। हेलो। हेलो। हाँ। भैया। हाँ, का हाल चाल बा? ठीक है, नमस्ते। नमस्ते, एक आध घंटा बतला ले होई त और करे हो तू नमस्ते। अच्छा, ई बतावा। हाँ। आउबू कि ना, सुनीलवा के थबारे बोलाए है हुआ? अरे नहीं भाई, अरे कुछ बनावत रहे तो हम के चला आए, खाए लेइहैं। तो तोका हियाँ आवे के हाथे गुड़ी कि ना, हमका आज बता दे साफ साफ बस। हम तो नहीं आऊ। तो का करे भी आवे करू, वहीं रह तू। इहे साला सा, इहे बढ़ाए बा, इहे जौन बा, इना, इहे बढ़ाए बा इनका। अरे भैया, चली आई है ना 2-4 दिन में। कब आई है? आज जाता साले, आज लिया गया। अरे हमका कई दिन आए न भा, अबे 5-6 दिन आए न भा। सबेरे अगर हम एक के दाएं कहा, सबेरे आवे खोए तो आ जाऊँ ना, फिर हमारे खिए तो का जरूरत ना है, ना तो ना आया है, बस। सब सीधी बात। तो ना आऊ सबेरे। हाँ, तू ही रहो फिर। हम बता हाँ, ठीक है। दे, या हम अपन समझा ले। एनहु के भेज देता, एनहु जान हाँ, एनहु के लाइक वहीं रहो। हम्मी सुनत यहाँ सब जितनी बतलात गया है, बिना आवाजो तेज करे ताकि एनहु सुन ले। सुनावता ना है, कौनो मम्मी के डर परिया का? मैं देख लिया, इतना तो ये कभो ना बोली जितना सारे तू चढ़ा दे यार इनका मुंह पे। हम का चढ़ा दी नहीं। इनके बड़ी बड़ी बात आवत है। अबे अम्मी कबे आज तक तो हम कुछ कबो कहबे न भाई कच्ची जबान। का रे, इतना दिन ओका आए होइ गया, अबे जवाब न करिस। और तू काल 4 दिन के आए हा तो तू जौन अठे टिपी टिपी मुँह चलावत गया है। तो अम्मी अबे हमका कई दिन आए, 5-6 दिन आए, हमका तो 1 महीना बिना रहे आउब ना हम। तो तोका पे घर देखे का है कि नैहर थामे का है? इहे बताए दे बस। अम्मी अकेले ही यहाँ तो केंगा देखे? हम कहा तो अकेले रहित का करे तो है बियाहवे करी हुई रहे रखे रहती फिर। हम आहू ही। उल्टा ना बोला करो भाई, एक बात तोका बता दे। उल्टा ना बोलता है तो हमरे काम है, जो सेम सामने की दिक्कत रहा, तब देकर बियाह के इनका की भाग दोनों जनी रहबू, आपे करबू। यहाँ 4 दिन खाना उना बनवाए खोए तो आपे लग भाग जाबू। दिक्कत हो चाहे ना हो, जब शादी बियाह हो गया है तो अपने घरे रहें। हम इनके मन से दुख कहीं ना पाओ, बने खियाए ना पाओ, सीधी सी बात यह है। ना खियाए पाबू, तू अलग कह दिया। हाँ। इनका कहीं दिया। रोटी तो अलग तो ना बने। ले। देख ले। रोटी अलग ना बने, अबे बड़काई हमार कभो ना कहीं तू अलग हो जा, तू आज आई के कहती है अलग कह दे। इनके पूरे खानदानवा की इज्जत नाने, सब अलग बाटेन, गदेलस लग सगियान तक सब अलग बनोत खातेन, उहे जानत ही है। तू अब बहिना तो बता दी, हमरे खानदान पे चढ़ा जिन, बस इतनी बात ये, तारी इज्जत करी ना, तू बड़ा है ना, बड़न के तरह बड़ा। ढेर के बोलू ना। अबहीं काम ढेर के बोलब ना मम्मी, मुला में 1 महीना, 1 महीना रहे बिना आउब ना बस में। 1 महीने ना रहेगा तो का कल सवेरे आवे का है। हाँ, देखा, इनके बारे ना। अगर आपन घर देखे क होए, मनई के ना रहे क होए, तो कल सवेरे आवा, नहीं फिर ओकर दूसर उपाय होए। सुन ल्या, इनके बारे ना अम्मी म्याऊं म्याऊं करती हैं, हमरे बारे ओऊ चढ़ चढ़ बैठत। तो बोलत यहाँ का ही मोबाइल में पहलवानी लड़ाई का बतावत यहाँ? पहलवानी लड़ाई। अरे बोला तुहाँ जौन है मुँह से। सीधे कह दे कि जौन सवेरे आए के पहुँचा ना, फिर जौन आटे आप फिर वहीं रहू, आज के बाद देखा जिन परू। अरे भैया बोला जिन, हम सवेरे उनका लेके ना आई है तो हमें ना शहीद का खदेर। हाँ, रहा जिन दू। रहा ना देब घरे में। हाँ, हमहू बना खिया ना पाओ। ना है तो जब ये सब अगर अलग चाहता ना तो बनाओ। हाँ, ना भैया जौन मर्जी कर ले, जे आपन चाहे खदेर दे चाहे राख ले, हमसे ना मतलब बा बस। हाँ, ते ना हो ए, भौजी जा, तू तो मारे यहाँ लड़ाई झगड़ा ये अलग है, बने खा ले। हाँ। अलग है, बने खा लेबे, अलग कर लेबे ना। हाँ, हम कर लेबे। ठीक है, तो हम मेहरारू राजी है, हाँ। तो हमसे समझ कौनो मतलब ना है ना। तू बतावा इनके, हमरे के में रही हैं। इनके के में रहबू, हमरे के में, तू ही ना बता दे। हम भैया उनका दोनों तरफ बोलिए, हम उनके साथे ना देख ले। हाँ, ले, ठीक है, तू त्याग दिए, जा, दोनों जने आप ले ले, पे जहाँ मन का रहा। उड़ा जा, जाए, ना हिस्सा देब, ना कूरा देब। हाँ। जब हमसे कौनो मतलब ना, ना हिस्सा कूरा ना देब, जाए, कमा कई दिन उड़ी है। निसार खुदा मेहरा बा, देखा तोहार सब ठीक है, ठीक है, कहता। जा लौट के आए ना। इनका इतना बड़ा दावा इनका बाटा, देखा कैसे बोला। मन से तू भेज दे, तू, हाँ, जा, ठीक है। हाँ, जा। मन से तू बोला ले, लगते, लेके जा। हाँ, हाँ, ठीक है, भेज दे। हाँ, रखा फोन ना, तो जितना रखा। हाँ। बतावा, बतावा। इनका छोटे बड़े कोनो अदबे ना है ना। और बतावा जौन अटे, एक दिन उड़िया खाई हैं। सब चर्बिया ढील होइ जाए, उनहु चार दिन में नई नई बाटी ना, उनके समझ में आवत ना है। जौने दिन नूने तेल के भाव पता लागे, वही दिन समझ में आए। हाँ। और तोका बता देत ही, अगर अलग कहिहू, तो बीचे में लेउक ना आया ना, फिर तुहू चली जाबू नहीं के, हम बता देत ही। हम ना जाब, उनका बोली हमका ना पसंद लागत है। चलो ठीक है। बतावा, चार महीने आए ना, बस जात जनमावत है, बतावा, चूल्हा बरिया गाँव देश में नहीं काव कहे, एका सब, एका सारे के मेहरा के ओकरे, ये समझ में ना आवत। नहीं ना, ना दिमाग है इनके सबके, अरे, जानता है? हंसुआ करावे के बा, बस। चला, चला हटावा। खराब है।